10 रुपया मार लिया। नहीं साहब, मारा नहीं, बहुत पिराए साहब। यह तेलवा रखे साले बदतमीजी करेगा भाई, दो तमाचा साले मारेंगे दोनों को। चोरी किया, ऊपर साला सीना जोरी कर रहा है तू। हेलो भैया, पाए लागी। अरे हम कहन भैया, 300 रुपया हमरे खतवा पर लगाए देते हैं भैया। का कहत हा भैया? कहत हा बियरन लगाए लेहन, वही लियो मरुआए लेहन। चला ठीक है भैया, आज हमार गरीबी तुहें ना देखात पाए, तुहूँ कहियो पहटम परबा, कौनो दिक्कत ना है ना। चला ठीक है, रखा। दुई जने क तो भैया फोन लगाए देहन, अब एक जनी बची यहाँ हमार गर्लफ्रेंड, अब चलते हैं उनका फोन मिलाऊ। हेलो, हाँ नमस्ते नमस्ते। अरे हम कहन एक ठी समस्या में बाझा है हम, 300 रुपया हमरे खतवा में लगाए दे तू। गरियावत यह तू ना, तुहाँ एतना दिन पहिले जौन बा, आज दू चार रोज मान लिया हमार गरीबी रेसा आइ गए, और जौन बा तू हमें छोड़ दू आए। ठीक बा, कौनो बात ना ना, तू हमरे मोटरसाइकिल तुहें अयोध्या और कहाँ कहाँ घुमाए है तुहें, ठीक है? 10 के बदली 20 कहत रहू, तुहें 20 दियत रहेन हम, ठीक है? अब आज 300 रुपया खातिर जौन बा तू हमें हमार पूरा विश्वासे तोड़ दू आए। कौनो बात ना ना, चला ठीक है, रखा। आज के बाद हमरे लगे फोन न करू, हमें भूल ही जाए, ठीक है? हाँ, चला कौनो बात ना है ना, ठीक बा, रखा, फोन रख। का भैया? हाँ भैया। किस बैठा बैठा आया? अरे भैया का बताई यार मन्नू। फोनवा के केरा? फोनवा भैया गर्लफ्रेंड के लगे मिलाए रहन। हाँ। अब गर्लफ्रेंडवा हमें काव कहत बा? काव? हैया काटू भगवती काटू गरियावत यार। ई काहे? अब इतना पैसा हमार चूस लइ गइन और हमें ऊपर से छोड़ देहन, ठीक है? हाँ। आज हम गरीबी रेखा हमार होइ गए। हाँ, सही है। लेकिन भैया, यस केहू के साथे करे ना चाही। ना। कौनो रास्ता तुहिन निकाला भैया। उहे हाल जैसे तोहार बाटे, उहे हाल हमरो भा है। उहे हाल है। हाँ, दिन भर काम किहन, 50 रुपया दीन, उनके दियत शर्म नहीं लगा। अरे यार, मतलब तुमसे दिन भर टहल कराइन तो मान के चला 400 रुपया दिहाड़ी है, 400 रुपया दिए के चाही कि ना भैया? कहीं बिहान ले ले हाँ। चला ठीक है, या कौनो जुगाड़ करावा जाए यार। कहा तो तनी दुई नंबरा करा जाए। हाँ? दुई नंबरा। दुई नंबरा ना कहते हो का? दुई नंबर साले कहते हो का? नंबर है। तू यह जान ना पाए। हाँ। यह काम अब जुगाड़ और है। का? काहे नहीं पहले बताया? चला चली। चला। माला माल हो जावा जे। माला माल हो जावा जे। चला, चला। अरे, तू हुआ यार। तू कहाँ ही ना? ये यार, पता ना बनावा, काम बिगड़ गया। हाँ। कहाँ से मिल गया? झाँक लिया इधर उधर। झाँक लिया, हम जाते हैं। ये। वापस आए, सब सोवत आए। सब सोवत आए? हाँ। चला, चली। चला, चला, चला। बैठा। बैठा। Oh, shit! Oh, shit! बस भैया, थोड़ा देर रुक जा, बस आ गए भाई, बार बार झाड़ ली, बस 2 मिनट रुका, बस निकरत है भाई। गेटवा वेटवा बंद कर दी भाई, नहीं तो भाई के हमार गड़िया यार। Oh shit! Oh shit! अरे यार, गड़िया ना देख, हाँ? हमार गड़िया का होइ गया यार? ए भैया, हमार गड़िया यार, हियाँ ना देखात बा, हमार गड़िया का निका होइ गई? रुक जा भाई, जो ना पहले गाड़ी हेर ली तो देखी यार, केहू उठाए तो ना लइगवा। दो, तीन, चार, पाँच, ई पैसा तू लिया, और बाकी ई पैसा हमारा है। देखा जुगाड़? ये काम बहुत लंबा रेट का भाई। चोरी करबा, बढ़िया पैसा कमाबा। हाँ। अब रोजगारी करे जाबा तो पैसा 400 रुपया दिहाड़ी है। हाँ, दिहाड़ी बा, दिन भर करें तो। लेकिन एक बात और जाने। काओ? ई हमरे तोहरे घरे वाले मनई ना जाने पावे कि चोरी करे जात है हमार दोनों के दहरे। तू बताया ना केहू से। ना है, हम केहू से बताउब ना। लाल लाल कह दी है। हमहू आपन कसम खा के कहा केहू से ना बताउब तो। हमार कसम खा, हम तोहार कसम खाए। हाँ, ठीक है, हम तोहार कसम खा के बतावत हई, हम अपने घरे वाले कबहू ना बतउबे, चाहे जेल चला जाब तो हो, ठीक है। हमरो वही काम है, हमहू बताउब ना, नहीं तो मरिहैं हमरो घरे वाले। चला, अब कौनो दूसर जुगाड़ करा जाए। हाँ, वह जुगाड़ फिर वही अब। वो हम पैसा बढ़िया आवे। हाँ। देर न करा, तुरंत चला। चला। के पापा घर कई बुरा समाचार बाई, ओ बुरा समाचार बाई, रिंकुआ के पेट जरत बाई, रिंकुआ बीमार बाई, रिंकुआ के पापा घर कई बुरा समाचार बाई। ए भैया, बहुत तेज यार पेशाब लाग गवा यार, कहाँ करी यार? हे, केहू और तो नहीं ना हो? देखा तो रहा ना केहू। चला, अब आरी बगल देखे रहे, हम साइकिल उठावत ही। ठीक है। Oh shit! Oh shit! ए, गोहार लगा हो, साइकिलिया लेके भाग आए हो। क्यों रे? ए भैया, हे! ए भैया, रुको। भाग गए सारे नहीं, अब उनका मार डारे तब भाई। हाँ, क्या बना है? भाग गए, लेकिन ना, घबराया ना, एक बार चुअर रहे भैया, चुअर। तो हमार भाई साइकिल बची भाई। हाँ यार, का बताई? साइकिलिया बची भाई, घबरा ना हो तो भरपाई ना करता। राजेश भैया, ए राजेश भैया। हाँ भैया। अरे यार, तू यहाँ बैठा है। यार, गड़िया भैया, गड़िया हमार हराई गए भाई। का भैया, का हुआ था? अरे खिलवाड़ तो ना करे हमरे गड़िया के सथवा? का भैया, यहाँ बीमार पड़ा, हम बैठा है जौन यार, बा। तू जो ना बार बार खिलवाड़े करत है, वहाँ एक दाँव भूसा मार नहीं भैया, आज काम ना करे तो हमार गाड़ी हैरान बैठा, पता नहीं कहाँ बाय। अब टाइफाइड हमरे भैया बुखार रखे है, चलते हमार दवैया करा लउते भैया। यार, हमार गाड़ी हैरान बैठा, तू टाइफाइड के चक्कर में जा पड़ा है। भैया, तू कामे ना उबत के कामे आए। यार, हमार तो गाड़ी हैरान है, हम खुद परेशान हैं। अच्छा भैया, भाई दुकनिया पर से जाके जौन बा, गोली दवाइये ले आओ, खाए ली, कम से कम ठीक है। सारे जौन है परेशान करे है, दवाई सवाई हम कुछ ना लाओ, हमार गाड़ी हैरान है, तू सारे परेशान और करे है। अरे ऐसे कैसे? देखी सार गवा कि ना है। देखा सारे कैसा चूतिया बनाएन, सार तुरंते भाग गवाऊ, अब बीमारिया हम बन गए। अब चलते दूसर जुगाड़ लगाऊ भाई, चलते हम मन्नू भैया के लगे अब। मन्नुआ? हाँ। हमार गाड़ी जाना थे? जा यार, भाई कामे पर से भैया पास जाओ थे यार। यार, हमार गाड़िया पता नहीं कहाँ हमें नहीं पता है। जा यार। मन्नुआ, मन्नुआ, अरे सारे हुआँ काहे लुकान है? हमरो लगे आए रहा। तोहरो लगे आए रहा? हाँ। हाँ। अब हमरे लगे आए रहा, हम कौन जुगाड़ देखेन, देखे जाने? हाँ। साल ओढ़ लेहन। हाँ। वका बताएन कि जौन बा हमरे बहुत तगड़ी जौन बा बीमारी है। हाँ। अरे भाई, भाई, हमहू बताए, कामे गए हैं फैजाबाद। वका हम बताएन टाइफाइड के हमरे बुखार है। हाँ। हाँ। आवा रहा नहीं मारा, सही हम लुका नहीं। अरे हम ना लुकाब। हाँ। अबही चोरी और करे का है। करे के बा भैया और? अबही इतने रुपया में कुछ हुए कि ना? चला फिर देखा जाए और कौन सी कार। चला ना हुआ, अब की केहू घर वर लूट लिया जाए। घर लूटबा? हाँ। मनाही यार, बहुत दिक्कत बाटे घर वर लूटे में। लेकिन यार, या तो ये काम करे, अबही दिनई बात है एकदम। दिनौ तो है बा भाई, 2 बजत ही है। 2 ना बजत यहाँ, 4:30 बजत यहाँ। गड़िया हमारा सही कम बा। हाँ, तो वह कहत है, चलाओ चली। ए, हाँ, हुआँ एक ठो शिकार खड़ा बा, वाह। ए, अक्की बा, हुआँ मनई खड़ा है यार, आओ अंदर हट जाई तो। हाँ, हाँ। आओ, हे लुकाई जा, भाई, तो खड़ा बा आगे। बहुत अच्छा बनवा है भाई राम। हाँ साहब, पहले गड़िया है ना, घर द्वारा। हाँ, तो सही है। तो ये बताओ, गाड़ी आपकी कहाँ खड़ी थी? साहब, गड़िया यहीं खड़ी रही हमारी। अच्छा, तो आप घर में क्या कर रहे थे? साहब, घर में लेटा रहन है। अच्छा, लेटे रहे थे, मतलब आराम कर रहे थे? आराम ही करत रहे। अच्छा, साहब। अच्छा, अच्छा। तो ये बताओ, किसी पटीदार के ऊपर आपके शंका है? शंका नहीं ना। मतलब यार दोस्त? हाँ यार, दोस्त के यहाँ गवा रहने, पता करन के वो, अच्छा, अच्छा। बतौता ना ना। कोई बात नहीं है। हाँ। तो गाड़ी वाड़ी देते होगे ना यार दोस्त को? हाँ, दियत रहन, जेकरे खिया, ओकरे खिया गए, अच्छा। देखेन ना मिली। कोई बात नहीं, लेकिन जिसको गाड़ी देते हो ना, उसको जो है बुला के लाओ हमारे सामने, हम उसको जो है पूरा पूछताछ करेंगे। हाँ, पूरा पूछताछ करेंगे, तभी पता चलेगा। ठीक बा, ना हुए साहब, फोन करके बुला ली। हाँ, फोन करके बुला लो। ठीक है। हेलो राजेश भैया, अरे हम कहने यार हमरे घरा चलाओ भैया, बीमार है यार, बीमार ना यार, चलाओ भैया, काम बा भाई, जल्दी आओ। और मन्नू कहाँ ले आया अपने बगलिया वाला जौन घरा बाय, मन्नू, मन्नू, हाँ, हाँ, लइके चला आओ भाई, जल्दी आओ। रईस राम। हाँ साहब। एक बात का ध्यान रखना, ठीक है? हाँ साहब। और कभी भी गाड़ी खड़ी करना, तो पहले उसको लॉक कर देना, ठीक है? ठीक है साहब। का हो राजीव राम? हाँ। काहे बुलाया है? साहब आवा रहे भैया। साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। बतावा जा साहब। अरे यार, इनकी गाड़ी गुम हो गई है यार, ये रिपोर्ट लिखवा के आए हैं यार। और आप सबने गाड़ी लिया है इसका। गुम हुई है का? ये गलतफहमी है आपकी। क्योंकि ये राइस राम बता रहे हैं, तो आप सबको ऊपर शक कर रहे हैं ना, इसीलिए बुलाए हैं आप सबको हम। नहीं साहब, हम चोर आदमी ना ही, इतना बेरोजगारी बा साहब कि जौन बा 4 दिन से हमरे खाना ना नहीं, बना। नहीं, सही है, बेरोजगारी तो है, हमें भी पता है। और हम खटिया लाग रहे हैं, इनके फोन सुनन, तुरंते साहब हम खटिया पर से उतर के आवत हैं। राइस राम तो आपके ऊपर शक कर रहे हैं यार। नहीं साहब। इसलिए तो हम आए हैं आप सबको ढूंढने के लिए। ऐसे कहा साहब से। साहब भैया, जो ना हम ना जानी, हमार गाड़ी हरान बाटे और तोहरन सबके ऊपर पता चला कि एक बार गाड़ी आप मांग के लेके गए थे इससे। कहाँ खड़ी करे रहे हैं? हमारे यही मोहरा खड़ी रही भैया। अपने आप खड़ी रही कि खड़ियाए रहे हो का? खड़ियाए रहने यार, अपने आप कैसे यार, खड़ी हुई? इसकी गाड़ी गुम हो गई, आप सबको मस्ती सूझ रहा है। नहीं साहब, कौन मस्ती? गाड़ी कहाँ खड़ी? ये क्या निशाना है? अरे साहब, जैसे हमार मतलब ई रहा है कि जैसे खड़ियाए रहे हैं कि केहू लाइके दूसर खड़ियाए दीस। ये बता, गाड़ी कितने बजे गुम हुई थी? 2 घंटा साहब पहले। 2 घंटा पहले? हाँ, हाँ। ये बताओ, 2 घंटा पहले आप क्या कर रहे थे? साहब, हमरे टाइफाइड के तो बुखार बहुत तेज रखे रहा, हम खटिया पर से उतर के आवत ही साहब। राइस राम ये सही कह रहा है? हाँ साहब, गवा तो रहा न करे खिया, तो ये ओढ़े बैठे बैठा रहा। अच्छा, तुम बताओ, इसकी गाड़ी कब गुम हुई थी? हमें क्या पता? नहीं पता? नहीं। कहाँ गए थे तुम? हम 2 घंटा पहले फैजाबाद में थे। फैजाबाद में क्या कर रहे थे? काम कर रहे थे। क्या काम कर रहे थे? लेंटर गया था डालने। अच्छा। ठीक है साहब। राइस राम। हाँ साहब। तो क्या बताएं यार, गाड़ी यार कुछ पता नहीं लग रहा है यार। साहब, इन्हीं दो जने के ऊपर शक बा हमारे। आपको शक है ना इन? हाँ। अच्छा, अच्छा। साहब, ये सब झूठ बोला थे। अगर गाड़ी का पता चल जाएगा, हाँ। चोरों का जब पता चल जाएगा ना, हाँ। तो साले को इतना मार मारेंगे ना कि वो सात पुश्त याद करेगा। हाँ साहब, मरवावे कोशिश न करे कबहूँ। साहब, जल्दी गाड़ी हमार हेरवाओ बस। चलो ठीक है, गाड़ी आपकी मिल जाएगी, ठीक है? बातों का हेरवाओ और। गाड़ी मिल जाएगी, सब्र करिए। मतलब वो साहब के कहे के मतलब यह है कि मतलब मिल जाए तोहार गड़िया, हाँ, है? हाँ, जल्दी गाड़ी हेरवावा, हमार ओकरे बिना जा साहब, चैन ना आवत बा। तू जौने पगले के चक्कर में बात राजित राम। हाँ साहब। यार, तुम्हारा दिमाग खराब हो गया है क्या? का भा साहब? गाड़ी हेरवाना नहीं है, गाड़ी को मिलवाना है। हाँ साहब, वही हाँ। साहब कहा था, वही। देखा, दरोगा साहब आवा है, कहूँ पता न लाग जाए चोरी करे है। सही कहत है यार। ओए! हाँ, शंका न हो। ये कान में फुसुर फुसुर क्या कर रहा है तू? हाँ साहब, वो हम बीमार है ना, तो वह राइस राम? के बारे में बात हाँ साहब। हमें तो लग रहा है यही दोनों चोर है। हाँ साहब। कहाँ तू हियाँ फाट पर आया? अरे घरे गए, घरे मिला ना, वही गाड़ी लेके गए ना भाई, एको दिन भवना खराब हो गए। खराब हो गए? हाँ, लिया अपन गाड़ी पकड़ा, हमारे यही गाड़ी है? हाँ साहब, गड़िया तुम्हारी नहीं। अरे यार, ओ लड़के, इधर आ, इधर आ। क्यों रे? भाग रहा है तू? इधर आ। कहाँ भाग रहा है तू? साले मारेंगे, सही हो जाएगी तू। कहाँ भाग रहा है भैया? कहाँ भाग रहा है तू? गड़िया तू हमार लेके रहा भैया। ओ लड़के, ये बता, किससे पूछ के गाड़ी लेके गया था तू? गाड़ी भैया हम लेने आए गए नहीं, हमें बेच दे रहे हैं। हमें शंका था तुम्हारे दोनों के ऊपर। साहब, हमहू के शंका रहा, यही तो शंकवे रही। तो क्या करें इनके दोनों साथ? साहब, वही जलाम ले जाए के इनका सबका मार लिया। नहीं साहब, मारे नहीं, बहुत पिराए साहब। भैया, हाथ तलवा रखे साले साहब। बदतमीजी करेगा भाई, दो तमाचा साले मारेंगे दोनों को। चोरी किया, ऊपर साले सीना जोरी कर रहा है तू। नहीं साहब, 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 मेटल साल्ट करवा दिया, जो मेटल साल्ट नहीं होगा, मेटल साल्ट नहीं होगा। ये बताए, आज तो इसकी बाइक चोरी किया है, और किसी को चोरी किया है? साहब, चोरी तो बहुत करे ही, लेकिन जौन कहा तौन दे दी, लेकिन नहीं, नहीं, नहीं। आज में जेल हो गए साहब। अभी हमारी नई नई ज्वाइनिंग हुई है, अभी हम जो है घूस नहीं ले सकते हैं। साहब, घूस फूस लेबे तो हम जो ना फिर अउबे दोबारा। एक काम करो राइस राम। या तो इनका ले जाए के वहीं मार लिया जौन मारे। हमारे साथ हवलदार नहीं आया है। हाँ। हमारा साथ दीजिए, ये दोनों को पकड़ के लेके चलो, हमारे थाने तक पहुंचाओ। अरे, चलो, अरे, गजब, अरे, गजब। तबीयत खराब होइगा। चलो, नहीं मारेंगे तुमको। बहुत तबीयत। चलो लड़के, साहब, तुम भी चल। दो चार ठोर मार दी, तब फिर नहीं, नहीं मारो, नहीं, चलो, हम वहीं थाने साहब, सुना बाबा। साहब, हम इतना परेशान करे। यार, बात नहीं मानता यार ये। साहब, बहुत तेज तबीयत खराब है, तोरा गड़िया बेच रहे हैं। चलता है कि नहीं? ले जा, ले जा अभी। चल, बदतमीजी करता है तू। साहब, साहब।